हो देखो दादा, गेहूं खेते में पका पड़ा है, हुआँ जो है झरा जात है पूरा। और यस मजूर गाँव में हमरे नाई मिलत है, अस गाँव पस गाँव ढूंढ डारेन, लेकिन मजूर नाई मिले। अब यक्कई मनई बचे हैं किशोरी लाल, चली देखी वहीं कहाँ है, उन्हीं काट पइहैं और कोई हमार गेहूं काट वाट न पाई। हाँ? 12 बजे में एका फूंक के बिल्कुल भैया सफाई के चाक चौबंद करके खत्म कर दे के जान लो, फिर ठंडा चल के गेहूं काटे। हाँ, नहीं यार, भैया। एक जने आए रहे गेहूं कटावे के लिए पूछे, तो हम उनसे बताइ दिया, भाई, 800 रुपया बीघा है, सबे जाने रहो, अरग फरक रेट ना बतायो, एक ही रेट सबे बतायो। और एक बात यहू जाने रहो, हाँ? गेहूं कट जाए यार, तो हम तो सोचे भैंसी गाय के दलाली करो यार। ए भाई, बड़े फायदा ढेला, हाँ? बड़े फायदा यार, रोडपति जे रहते करोड़पति बन गए भैंसी के दलाली करके। कहा था यार, अम्मा जी, तो दिन भर यार मरव, गेहूं काटो और कुछ कुरियाता ही नहीं है, घाम इतना लागत है। यार, तब तो लिहा हाथ हम काहे पकड़े हो का, कच के काटो यार, देर होत है जब बतायन। अरे माँ यार, टेंट लागे है ना, लगन चढ़ा है, वहीं सब सारा प्रोग्राम होए। अरे यार, 4 रोज बाद बियाह है, काम ही कुछ नहीं है। हाँ। नहीं यार, देखो, आपन देखो, बिरादरी की बात है भाई, मेहनत कर लो सभी। नहीं, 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 सही कहा, तो बेइज्जती ना हो पावे। ई नहीं, देखो, बड़ा हाँ भैया किशोरी लाल। अरे, ए, सुनो, सुनो, किशोरी लाल के का कहो? हाँ। ये तो है किशोरी लाल लागत है, जब ये ठेकेदार है, तब इज्जत से नाम लो, ठेकेदार, काम बताओ। काम का बताने का, काम ही नहीं करे खाए। चलो, हटाओ, काम करो। ए भैया, ए बाबू, ए किशोरी लाल। अरे फिर बात बता, फिर किशोरी लाल ने बोला, अब इनका बात ना सुनो, तू ठेकेदार काम कर। मार बैठा भैया। नहीं, नहीं, मारियो ना, मारियो ना, भैया, ठेकेदार, अरे ठेकेदार बाबू, सुन लो बतिया हमार, सुन लो भैया। गेहूं खड़ा है, पाक गवा है, वह काटे खाए। अरे यार, काटे का तो गेहूं कटवावो, कौन हम रोके हैं भैया? हाँ, सही कहा तो, हाँ। अरे तो हम कहा हमरे घरे धरे हो का? ना भैया, हंसिया खुरपा तो ना धरे, लेकिन हम कहा तू लोग काटत हो तो भाई काट दो, मजूरी जौन बनी ले लिहो। ये टाइम, भैया, टाइम नहीं है हो। बिल्कुल टाइम नहीं है यार, अभी इनके ई फूके के लाही वही। हाँ। ओकरे बाद हम आगे जाके फिर अभी चोंगई काटे के, नरदाह काटे के, सबके ठेका लिहन, कहूँ तू ही बैठा है यार। ए बाबू, ऐसा ना कहो भैया, नहीं तो गेहुआ कुल हमार बिलाई जाई। कंपनियों ना आवत है कि हम उसे कटवाई ली। अब तोहरहिन का सहारा बचा है। हमसे लोन से ना कटवा पे वो भाई, हमार लोन का रेट है महंगा। रेट हाई का है, काटे ना चाहिए। हाँ। मेन बात तो याद आएगा, हाँ। पिछले साल इन्हीं बयाना हाथे से हमरे वापस लेना, बयाना दे के वापस लेना, इनके गेहूं काटा जाए। तब छोड़ा यार, तो हटाओ। अरे, पिछले साल के बात छोड़ो भैया, मने का चाहत हो, बिलाई जाए गेहुआ हमार, जौन बोया हन तनिक भर मिले के रोटी खाए खातिर ना मिले। अरे तो ठीक है, गेहूं काट दीन जे, भूसा ले लियो, तो तोरे दिक्कत रह गया, पर हम बहुत घास काटे नहीं, नहीं, भूसा आधा बात पर काट दे, हाँ? आधा गेहूं तो ले लो, भूसा आधा ले लो, आधा हम लोग ले लिए। अरे नहीं भाई, काहे आधा बात पर काट देबो? गेहूं हमार हुए, खेत हमार हुए, जोताए बोआए हम हन, तो आधा बात पे काहे काट देबो? चाचा, तू मजूरी दे ना पैबो, हम लोगन का जानित है, हैं? रेट महंगा है हमार लोगन के भाई। अरे मजूरी बताओ भाई, कैसे कटबो? ठेका की अमानी पहले ये बताओ। ठेका अमानी बताओ। अमानी 600 रुपया। 600 रुपया, नाश्ता पानी सब रही बमन भैया, तब देखो देखे के पड़ी बार बार। और ठेका 1200 रुपया। रात बिरात चाहे जब काट देबे। हाँ। और ठेका पे यहाँ? 1200 बतावा तो। हैं? 1200? ठेका वाला महंगा ना पड़ी जाए। ऐसा करो, अमनिये काट दो, लेकिन कुछ कम लगा ले भैया। ना, ना भैया, कम तो बिल्कुल ना हो पाई, टाइम है ही नहीं है। जब बताइन पहले कि ना कटवाए पाइबो यार, जाओ अपन काम कर, जब महंगा लागत है तुम्हें तो। अपन काम ही नहीं करते हो यार, अब रेट 100 रुपया और बढ़ जाए। हाँ, हमारा टाइम नष्ट। चला यार, काम करा भाई। ए, सुनो, सुनो हो, सुनो, सुनो भैया, सुनो। अरे, का डरते हो? हम कहा ले लेते हो, 600 ले लो और का। देखो यार, इनसे बात करो, हमसे तो ज्यादा मुँहे ना लागा यार, हम नहीं लागी थे कोई करे देखो, मुँहे। वैसा है, लेबे तो 600 है, लेकिन भाई दोनों टाइम चाय नाश्ता बराबर, बिल्कुल बराबर चाय है, चाय नाश्ता। हाँ। और भैया 24 घंटा पिछवाड़े पीला ना रहो कि करो, करो, बैठे ना जाओ 10 मिनट। हमार बोतल भी बोल दो, शाम का भाई लेबे। हाँ, शाम का कर लो, एक क्वार्टर लेते हो। हाँ, बीड़ी, माचिस, सारा सामान भैया, खाए पिए वाला सामान, दो टाइम चाय, समोसा, नाश्ता पूरा देख भाई, 10-10 मिनट बाद बीड़ी पीते, बाद भी नहीं क्योंकि बीड़ी पिए तो खेत पकड़ ली बैठ जाए। ये सब शिकायत हम ना चाहे। हाँ, और इन्हें कहते 555 तमाखू, दोनों टाइम एक एक पुड़िया देख पड़ी। चलो ठीक है भैया, शर्त मंजूर है, का करिए, मजबूरी है हमार। तो कब पहुँचत हो? अब पहुँचे था, चलो तो खेते में हम लोग पहुँचे, संझा जाई। संझा के? अरे भैया, अमानी काटे के तो संझा काहे अइबो हो? कर लो। हाँ? ना हो तो पहले इनका निपटा, फुर्सत करो, तब दूसरे में अब चला जाई। हाँ? तो इनका निपटा। एका छोड़ो यार। एका काम है, छोड़ो। फूंक दिया का है, वो तो पकड़ ही ले धीरे धीरे। कौने वरिया वाला? चलो, हाँ? तो चलो यार, गाँव के उत्तर चले क है। हाँ, तो चलो, खेत में, चलो। खेत में पहुँचो, चलो, आई थे, चलो। खेत में तू पहुँचो, आई थे, फिर पीछे पीछे ठीक है, ठीक है, पहुँचो। हाँ, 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 ठीक। मैं तो नहीं कुल का देखे रह लागत है यार, जब आओ तब गेहूँ काट दो, किशोरी, गेहूँ काट दो यार। बड़े हरामी सारे। नहीं यार, हे, ज्यादा ना अंगराव भाई, गेहूँ सीजन लास्ट चलता है यार, बाद में फिर नहीं सासन नहीं खाए। हाँ, हाँ, सही। समझो बात का। काट दो, काट दो यार। चलो, जब, चलो बताए दे हो कि इनका अभी बाद में होई काम। का बताई, आधा घंटा हम्मे यहाँ पहुँचे होइ गए और ये लोग साथे में चले रहे, लेकिन अबहीं तक नाहीं पहुँचे। ए, चाहत है कि कुल हमार बिलाए जाए। ए, तेरे। कहाँ रहे हो भैया ठेकेदार? बताओ कि खेत उधर है, अब हम लोग चारों तरफ घूमे थे, हम लोग पहुँच गए खूंटी महतारी जहाँ फूँकी रही, वह खेते में। किनारे नांगिया बगा दोपहरिया में ही है। अरे, जब तोहरन से कह रहन गउँवा के उत्तर है खेतवा, तब तोहरे पच्छू वाले काहे चला गयो भैया? देखो, जानबूझ के अपना देर करवाए हो, अब लेके एक बिस्वा खेत कट गया हुआ। हाँ, नहीं, नहीं, सही कहा, तो तोहरे चाहत हो हमें लागत है कि बिलाई जाई। हाँ? गोहूँ नहीं कहिया यार। हाँ? हाँ, पूरा ना करी हम गा पूरा गोहूँ। हाँ? अरे यार, ऐसा ना कहो यार। माचिस लगाए दे चाहिए, गोहूँ हमार हो तो फूँक देते। ऐसा ए भैया कल्लू, ऐसा ना कहो, काटक शुरू करो बाबू। काटक शुरू करी? हाँ। तो लाओ कुछ 51 रुपया धरो भाई पहले, तब हंसिया लगाई। अरे यार, फिर वह पनौती वाली बात करे लागत हो, शुरुआत में लगावे लागत हो पनौती। अरे काटो कुछ थोर थार, तो पैसवा तो हम तोहे दियबै करबै। अरे छोड़ो यार, कर लो। नहीं, छोड़ो का है भाई? अरे यार, पहले तय कर लो भाई, कट जाए गोहूँ, तब कहो, ओके कोई बात ही नहीं किहो रहा। नहीं, बात तो सही कहत हो यार। नहीं, नहीं, तुहे 51 रुपया कटाई हम और देबे फादिल, लेकिन शुरू करो काम। ला, ला, शुरू कर, जब बोल दे सगला, तब चलो, चलो, हटो, तब हटो, हाथ बहुत तेज चली, कहूँ लाग जाए। अगलिया हो। चलो भैया। ए, चल। अरे कल्लू हो। हाँ? ऐसा है भैया, आराम से काटो, देखो काम चोरी तो बिल्कुल पसंद नहीं है। काम चोरी तो हमें खुदे नहीं पसंद है, चिनकी रखो ये का। ले रख। काम किया रखो भाई, खराब ना करियो। हाँ, देखो चाहे जगह आदमी जब मजूरी देत है अगला। सही है। सही है, ये लो। अरे, ई का करत हो तोहरे, ई का करत हो, हाँ? ई एक एक पेड़ काहे काटत हो भैया? ऐसे कटबो तब तो हम बिलाइ जाबे। हाँ? अब बताओ। एक एक पेड़ काहे काटत हो? ऐसे कटबो तब तो हम बिलाइ जाबे। अरे यार, तो एक एक पेड़ क्या काटा है हो? हाँ? क्या काटत हो एक एक पेड़? अरे, हम काट रहे हैं। अब भाई हम देखी तो एक एक पेड़ काट काट इन्हें देत हो। ये भैया काहे बिना हंसिया के आया है? इनहू तो कटही आया है। लो, अब्बे बोझ कायदे न रहे तब कहबो अरड़ बरड़ धइ दियो, समझावे पड़ी। यही पाए इन्हें कहा कि तू खाली बोझ बनाओ, हम लोग काट काट देई। देखो, मैं देखो भैया, तोहरे बात खाली बनावत हो, ढंग से काम नहीं करत हो, ढंग से काम करो। अरे यार, इतना गर्दा उड़त है, हमन काटन नकुना में भर गवा है, इनके साइन फुलो होई गया रहा पिछले साल हमरे। यही चक्कर में। तो मने मजूरी करे आया हो तो साइन फ्लू गर्दा से भगबो हो? तो ऐसा है काका ना, देखो पहले बता दिया रहा भाई, क्या माने काम ऐसे रहे, पीछे पीछे ना लागो। मन होए कठुआवो और मन होए कहो चलिए हम लोग। भैया, आए? हम तो सोचत हैं कि पानी वानी लाया हो या, साला जुबान सोखा सोखा मरा जात है, हियाँ से लेकर हियाँ तक काट डारा गा। अब बताओ यार। तक के घर से वापस अरे मने मेढ़ी से अंदर अबही नाई पहुँचे हो, एक एक डीला काट काट नहीं पकड़ावत हो, धरो। ये भाई 12 हुई है। 12? मने उल्ले है ना, वो नहीं पुरियान है। 4 घंटा होइ गए तोहरन का काटे। 12 बजे तमाकू बनाओ, खाई अब 1 बजे खाए टाइम होइ जाए, जाओ ऐसा पानी लेके आओ, बताई। बनाओ तमाकू। जाओ, जाओ, जल्दी जाओ, पानी लेके आओ। पानी लेके आओ, नहीं, नहीं, पानी वानी यही मेर लेके ना आइब हम। अच्छा यार, यही मेर तोहरन के कटाई चली, तब तो मने पूरा सलिया मलिया गोहुआ हमार पारे कट थोड़ा का काट दो, ओकरे बाद में जाए पानी लेके। अब ना काटब। तहार गोहूँ अब हम काटिन ना पाई, बात खत्म। यार, अरे यार, काटब, काटब यार, बस कहीं ज्यादा ना करा जाए कि ना, ना समय का बर्बाद होता ना जाइए। तब अपने दवाई है, घेचर घेचर बतुआत है यार। ऐसा है काका, तू जाओ पानी लेके आओ, नट्टी सुखात है, हम लोग काटी थे, जाओ। के बात माफ ना करे, के बाप रिसगर रहे, वही ऊपर पड़ गया, चलो, कौनो बात ना, तोहरे तनिक हाली हाली सकारो भैया। सकारो नहीं काटब भाई, सकारो उकारो नहीं जानता। अरे अपने घर, हाँ, भाई, भाई, मने हाली हाली काटो तनिक। हाँ, अब पानी लेके आए। अब इन्हें भाई बिना मतलब के ना बैठाए रहो। नहीं, बैठे यार, काम तो करी था यार, ये देखो, ये का तू करत हो? अले हो रखो। अच्छा करे हो एकदम। रखो एक एक भैया। जाओ, जाओ, पानी लाओ कि मर जाए आदमी तब लाओ। ठीक है बाबू, जाई निकल गया, बाली झर के तो वैसे नुकसान हो जाई। आराम से रखो भैया। ले हो। यार हे, किशोर जी, हाँ? थोड़ा घाम ज्यादा तेज लगा, थोड़ा छाँय लेतो। छाँय इनका सार के बात बता यार, सही आई गई हैं, हम तो यही सोची था यार। वाह यार, आई गई, जानत ना हो। हाँ? एसडीएम से उनका बियाह तय होइगा। बा? हाँ यार, अब तो साले ओकरे किंदारिया जाए लायक ना है, बहुत हरामी आदमी साथे होइगा। हाँ? तहार तब का होई हो? अरे हमार का होई यार, टाका फिट रहा भाई, नोहे खाते जान लो, नेवरता भूखा रहा तो है, हम ना रहा भाई, और का। अरे यार, भाई, हाँ, वैसे ही बैठो। देवी जी पूर ला, तमाकू बनाओ। तमाकू यार बनाएन तब रहा। ला तनी आराम करो, तहलिक पानी लाई यार। हाँ? पानी लाई। रुको यार, दांत खोद ली यार तनी भर। अरे दादा। एक बात ये जान लो। हाँ? भाई चाहे जौन कहो, हाँ। चिन्हगी का 125 रुपया देबे, काम ये कुछ करत नहीं है। हाँ। यार, पूरा बोझ हम बनाए थे तो काहे 125 नहीं, नहीं, सरपंच, झंडा गाड़िया हो, एक एक ठो देत है तो धरत हो, ये तो। ऐसा तुम्हें कामयाब लगाए नहीं, यही बहुत है। अब नहीं तो जाओ कोई दूसरे ठेकेदार का बढ़ाई लो भैया, 100 रुपया में का हुआ, उनसे 10 रुपया बीड़ी तमाकू का और ले लियो, हरामी पंती ना करो। देखो भैया, चार मनई के बीच में तुहूँ सिरजा हो। अब ऐसा है, मजूरी लाग रहा तो तुम्हें कोई पूछी ना चिन्हगी, एक बात जाने रहो। ये कहा ठेकेदार हम हन तो तुम्हें लगाया हन। पानी जब तक लावत है, बगैला बाज में थोड़ा बहुत काटो, बिस्सा दो बिस्सा यार, तो तुरंते काट दिया, तो मजूरी ना बनी, 1 बीघा, 2 बीघा का खेत है। होशियारी अब ना हो तब तक जाओ, दू ठो कटर ले आओ, साले मार दी तो बताई। मारा जाए, गर्मी बहुत है यार। हाथ वाथ ना कट जाए यार। बात तू लेके आओ, बताई थोड़ा। बताई यार, चूतिया हो का? एक लहना काटिन नाय, तुरंत पियासा होइ गए। बताओ, अभी दौड़ा गया हन, पानी लेके आई थे, देखी तो ये लोग कितना काटे हैं। हैं? तो भाई वतना ही काटे धरे हैं भैया। हे बाबू, हे ठेकेदार, अरे मने ई तब से वतना ही काटा धरा है, काहे भैया? ए, तब का करा जाए, मने पियास मारे हंसिया नहीं चलत रहा, बिल्कुल नट्टी सुखान जात रहा, इतना देर कइ दियो पानी लावे। हम एक ठो पेड़ लगाए खेते में कि छाहे बैठ जाओ। बैठ जाओ, हाँ। अरे मने का पियास मारे नट्टी सूखा जात रहा, तुरंत आया हो, तुरंत पियासा होइ जाबो, कौलाना चार मनई मिलके ना काट्या हो। ला, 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 तो ठीक है, हो, काटा जात है, तू हो काका ना जाइए परेशान। अरे यह मेर तोहरे कटबो तो हमका लागत है कि बिलाइ जाबे अरे हम। बिलाइ जाबो, कुछ बिस्कुट उस्कुट ला के खाली पनिया ले आयो। बिस्कुट का करबो हो? हाँ? बिस्कुट का करबो? पानी ना पीबे भाई। यार, दुकानी भेजो, पैसा दे अपने लग से यार। दे, हम उनसे पैसा दे। मरा जाता है, बिस्कुट दे। नहीं, नहीं, लाया, अरे लाया हन, लाया हन बाबू। यार। लाया हन, लेकिन अरे ई बताओ, ऐसे कटबो तो कब तक कटबो भैया? अरे कहाँ धरे हो यार बिस्कुट? 4 साल? ऐसा है ना, बिस्कुट ऊपर वाले जेबे में धइ के लइके आवा करो, और यहाँ नीचे जेबे में लइके ना आवा करो, क्या जाने जेब फटा होता हो। अरे फटा का यार, 6-6 महीना नहाते ना है भाई। बिस्कुट ना खाओ यार, रखो, रखो ले हो, ले जाओ। अरे, हिस करन लइके आ वही महिया यार। ना खाओ, हमरे बचत है। ए ठेकेदार, कुल मिलाए जुलाए के यह मेर अगर तू कटबो भैया तो बहुत दिन लाग जाई। हैं? और हम कटवाए ना पाइब यह मेर। तब का कीन जाला, मजूरिया देवा, आधे टाइम में निकरी छोड़ी और का। हाँ। जाओ कोई दूसरे से कटवाए लो भैया। ना भैया, काव काटिया हो जौन तुहें हम मजूरी दी? हाँ? काव काटिया हो? गोहूँ काटा गा है और का यार? अरे कितना गोहूँ काटिया हो, बतावत हो गोहूँ काटा गा है। कितना कुल ना तुहें देखात है। वतना काटेन, वतना तो कौनो छोटकन लड़का के भेजे हुए तो काट के धइ दिए हुए। परता आवत है तो ठेका ही दे दियो। हाँ। हाँ? सही है। ठेका दे दी? हाँ। ठीक है, ठेका पे लाई लो। चलो। कै रुपया देक पड़ी? 1200 ना? 1500, 1500। अरे भाई, तो 1200 बताए रहे यार। ना हो पाई, देखो भैया, पहले कहे रामायणी पे कटावे, हाँ। अब बदलत हो, कहत हो ठेका पे कटाई, तो उतना समय ना है, 1500 लेखो तो बताओ ना। तो चले दूसरा काटी। और दूसरा मजूर हिले भी ना दीन जाई गाँव पे। हाँ, सही है। मजूर तो कोई हिल जाए तो आदमी लगान भाई, गुअर तुरवाई दे, बगैर बाहरे मजूर अपने गाँव में आ जाता हो। अरे ठीक है, ठीक है, तुहरन काट डारो बाबू, ठेका पे लइके काट डारो, ठीक है? ठीक है। चलो, तुहरे काटे के शुरू करो, हम जाके खाना वाना बनवाई थे। अब जाओ, कौनो दिक्कत नहीं, खाना खा में नहीं काम है। जाओ, अब खाना ना चाहिए। अब तो समझो, 1 घंटा बाद मिलो। हाँ। हाँ। चलो, चलो। चलो, देर हो जाए, बतुआओ ना यार। पनिया नहीं पी हो? हाँ? के यार, पानी के पी यार, आओ, कर लो। 1 घंटा बाद के चला, छुट्टी करो। का फायदा है हो? चल भैया, चल, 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 मारो, ठेका होएगा ना, चंडे। ठेका होएगा। देख तेरे। यार, गोहूँ बहुत बढ़िया लागे यार। नहीं, नहीं, गोहूँ बढ़िया लागे, काटो। ए, लेकिन दौरल्ला काटो यार। काटो, काटो, सब साफ है, बराबर लगा, टाइट करके हाथ। 1 घंटा में कटा तैयार है, दूसरे ठेका लियो, सारे कहीं। चलो। चले रहा भैया, मालिक काम बेईमानिक। अब ठेका काम? शैतानी है, के लगे, ताकव ना बांधल का सार हथेवा निकालता हूँ। हथिया निकाल। निकाल हथिया जेबी में से निकाल। ए भाई, ए भाई, लगाओ हथिया, हाँ, चल। काटो। कटी गा यार, बांधेउ गा। अब 1 घंटा से हम लोग बैठा है, नौता ही नहीं है, पता नहीं कहाँ रह गया है। यार, का करे गए रहा। अरे यार, रुपया दे चली, जब ठेका प सारा काम होइगा, तब कौन दिक्कत? यही काम कर, नहीं मजा आवत है साला। काम कइ दे तो खेतन में बैठा रहा है, तू तो घरे चली यार। का हो गजोधर? बड़ा हाली काट भयो भैया ठेकेदार। हाली? हाँ। अरे, 10 मिनट काटे होइगा, हम लोगन बैठा खेते में रखाए थे, का तो हाली काटी भयो। ऐसा है, कहीं ना काटो भैया, पैसा दो चली। अरे, पैसा तो हम देबे करब, ई बताओ, काटत में पियास वास नहीं लागा रहा? बे, भैया, पियास कहाँ लगी, तो काम कहाँ से कर पइबे? देखो। हाँ, जब अरे, काम नहीं पता है, एनर्जी ड्रिंक साला नहरिया पे अपने मिलत है। नहीं, नहीं, सही कहा तो, जब अमानी पे लइके आए रहेन, तब तो ढकासा रहे हो, एकदम बिल्कुल मरा जात रहे हो। और ठेका दे दिहन तो मार 2 घंटा में काट पीट के किनारे कइ दिहो। तो भैया ठेका बस तो दिन भर काम करवाते हो, ई काम करिए तो भैया कहते हो, "चलो यक्का ई काम करो, वो काम करो," ना तो घर के अपने दुआरे बाहर होते हो। हाँ। समझ गए, समझ गए। चलिए काम करिए, कहो तोहरे यक्का ठेकेदार हैं। हाँ, हाँ, समझ गए, समझ गए, तोहरन के होशियारी है। कई बीघा रहा हो? हाँ? कई बीघा रहा? अब इनका भैया नापे तो टोटल आवत है 4.5 बीघा। हाँ, हाँ, 4.5। काहे झूठ बोलत हो ठेकेदार? अरे कसियायन है हो। कसियाए थोड़े नाप जात है, हमार खेत हमरे खेतौनी में 2 बीघा लिखा है, तू 4.5 बीघा कैसे बताई हो? नाप लियो। यही बेईमानी नहीं पसंद है यार, जेकरे खेत में काटे चला जाओ। देखो ऐसा भैया, मूड ना खराब करो, माचिस भी रखे हैं। तुरंत लगाई दे। लगाई दे, तुरंत स्वाहा हुई। हाँ, जल्लो काटा है। काम करे। यार, लाओ, लगाई, पैसा नहीं देते यार, दिमाग खराब कर। रहा जरा, चल गया। यार, नहीं रहा तो सब तो समझाई तो कंट्रोल रखो गुस्सा पे अपने यार। ऐसा है ठेकेदार, घिचर घिचर करे हैं। ना हमार, ना तोहार, 3 बीघा मान लियो और 3 बीघा का पैसा दे दे। अरे भैया, खेतवा घटत बढ़त है का तहार? ये मन हमार तहार का हो? नदिया चलाए, देखो, कागज में हमरे 2 बीघा है, तोहरे कहा तो 4.5 बीघा काटे है। अरे सुन लो, सुन लो, सुन लो, सुन लो। सुनो, तू कागज में दलिद्दर हो तो हमरा पैसवा न ली। कागज में दलिद्दर नहीं बे, सुन, अपने जानता उनका पटीदारिया कइ गए रहबो, जमानत करावे, क्या तुमने लिखवाई ना, 5.5 बीघा चेक है। हाँ, वो सीधा ही पकड़ा है। ए, छोड़ो, बताई ना। अरे लाओ पैसा लाओ भाई, अब 1 बीघा छोड़ दे, आपका घर कुरिया ना दे पाई, जौन बात है साहब। ठीक है। लियो भैया ठेकेदार, एक, दुई, तीन, चार, पाँच, हाँ, पुरियान है, लियो। चलो, ठीक है। ठीक। अरे, 50 हो देओ, 50 का बा? हाँ, हाँ। वही में दे दिया हम 50 बा। चला यार, का यार, इनके का खेत में काम कर मजा नहीं आवा। ए, ठेकेदार, का? अरे, बलहू खाए। ए भाई, तो रे, हटाओ यार, चलो। ए, सुन ले भैया, बलवाई दियो। अरे यार, अरे, मशीनिया लाई था। जाए दे भैया। बलावे खत्ती के का बलाई, मजूर तो कुल भाग गए।